हाँ भैया। सवेरे से यार कुछ धंधा पानी आज ना होत, पता न काहे के यार। का भैया यार लागत। आओ भौजी बैठी हैं, बोलौता न। ए भौजी, ई तै का कुछ बोलावत है रे? हे, यस कहि के। तब कैसे बोला यहाँ? अब भाई यार, कहिए लागत ये से। का बेचत हो? भौजी, ये बेचत है पोला ओला। बेचत है, पोला मारत है सनकी। बोलावत रहे, सनकी नहीं मारत रहे। आ तो मुँह से ना बोला ऐसा। जा भौजी, जा, तू गलती कर दे, पोला ओला लाई ले। इतना भौजी के मुँह ना फ्री में खिया देते हैं। फ्री में ना, 2 रुपये मतलब बोहनी करा दे, ला जा दुई पोला। बोहनी ओहनी इतना कराए पाप देत हो तो इसे दे दे। मालिक है ना, या ना पूछ ले। तू देबा, हाँ? ना, हम उधार ना देब, हमार वैसे बोहनी ना है सुबेरे से। हम तो लेबे न करत, तू अपन लेहे रहा, जा। अरे ले ले भौजी, पैसे बोहनी करा दे कम से कम। ना, हमारे बा ना, पैसे बन जाए ना। बैंक में गए, निकार, निकार। अरे मनु के मोदे उठा रहे अपने से आज रे। ए बे, मेहरारू रतिये के सबेरो गेलो में पानी उनी ले आके के दिन रही का? अरे हमार बियाह कहाँ भव रे, मेहरारू बात करता है। अरे भाई, सबेरो में लगा फोन लगा, कहता हमार शादी हो गई, हमार बराते ना आया, हो ना आया। चुप रहा यार, भौजी पटवैया है तू यार, मेहरारू बात करता है ये यार अब। तू सारे अपने मेहरारू मुँह देख के आई है, तब वो आज बोहनी ना होत, 2 रुपये चुप पूजी ना। भौजी पटाए दी, मेहरारू का आवत है, पटवन करी, चुप रहा यार। हाँ, जा भाई, हमें दिया मत। तब भौजी लेबू ने? नहीं लेब ना, पैसवे ना दे रे, बैंक में निकरा नहीं। उधार दे दी मोनू, तोरे वाले में से काट ले, तोरे दिहाड़ी में भाई जी देखा, हमारे लड़के बच्चे हैं, हम ना दे पाए, अपने के मैं दे दूँ। पैसा देबक जाई हम बकवास। जा तब रहा दे, देब न बिहान देब। चलो ठीक है, चलो तब जाई। जा तई भौजी, तब बिहान आउब, लेब देब ना। ई का हुआ है, लेब देबै? मतलब पोला देबै या पैसे लेबै? नहीं, हम तो लेबे न करब, जा तू। रहा तब हम आउबे न करब, जा। हाँ, जा, जा, भागा। चल मम्मी। यार, देखा।